खाना लगाए देहे, जाए के खाना खाए ले, अच्छा? अच्छा ई बतावा, तू ना खाबू खानवा का? हम का कहती है, जाए खाए लिया खाना। अच्छा, अच्छा, अब समझ में आवा, भूख लाग गए हुए तो तू पहिलन खाए ले होबू। हाँ, हम जानत ही। तबे तो कहती है कि हम ना खाबे, खाना लगाए देहे ही, जाए के तू खाए लिया। ई बतावा पहिले तू, तोहरे बिना हम कबो आज तक का खाना खाए ही पहिले कि आजे हम खाए लेबे? हैं? अरे तो फिर का भवा, काहे के ना खाबू? अच्छा, अच्छा, समझे ना बही कि तोहार बात। हमें लागत तू अपने सहेली हन के लगे गए रहो, अपने सहेली हन के खिया, वहीं तू खाए के आई बाटू, तब्बे तो कहत या कि हम ना खाबे। अरे यार अंकुश, तू तो जनबे करत है, दिल्ली शहर में रहब केतना मुश्किल बाटे, हैं? तुम्हें पता है हमरे सब सहेलिन के पास कितनी महंगी महंगी गाड़ी बाटी, कितना महंगा महंगा घर दुआर, कितना बड़ा बड़ा बा सब कुछ। और जानता है, रही बात, उ तो हमार मतलब ना है ना कि हम उनसे जाए के आपन घर के आपन मुसीबत बताई थी। मुला हमहू सोची थी, हमरे ऐसे बढ़िया बढ़िया रहे, घर दुआर बढ़िया, प्लाट बढ़िया अच्छे, प्लाट में लेके कहूँ बढ़िया अच्छे से घर बनवावे, और बढ़िया अच्छी से चार चक्का नई गाड़ी हुए, ओसे बैठ के घूमे में ऐश के जिंदगी जिए में कितना अच्छा लागे। बतावा, अच्छा ई बतावा, अपने सबके पास कहूँ खाली प्रॉपर्टी है कि जहिया ओका बेच के अपन सबके शौक तो पूर होइ जाए, शौक तो पूर कर सका जाए, हैं? हाँ, हाँ, काहे नहीं, बिल्कुल शौक तो पूरा कराइन के चाही। अगर तोहार सखी सहेली कौनो प्रॉपर्टी तुहे दियत हुए तो तू बिल्कुल लइ लिया, और लइके ओका बेच के शौक पूरा चला कीन जाए सबही, जानती है? का इनकार जिन किहू, नहीं तो कहा रोक दी, हम ना लेबे, जानती है? ओका लइ लूहू। वो कौनो चीज दिए तो ओका नाही नाय करे के चाही, ओका लइ लिए के चाही प्यार से, जैसे वो प्यार से अगिला दिए। हम अपने सखी सहेली के प्रॉपर्टी के बात नाय करत ही, वो तो हम तोहरे प्रॉपर्टी के बात करत ही, पुरानी पुश्तैनी, जानता है, जौन तोरे बूढ़ बुजुर्ग के निशानी बाय, ओका बेच के हम आपन कमी पूर कर सकी थी, समझा कि नाय? ले ई बतावा, गाँव में का तोरे भैया भौजी के हिस्सा लाग सकत, तोहार हिस्सा नाय लाग सकते? जैसे तोहार भैया भौजी तोरे अम्मा बाबू के खेत बारी घर दुआर बाई परत बाटे, वैसे तोहरो तो हिस्सा बा हमें कि नाय बाटे? वही के बेच के अपने से चला शौक पूर कर लीन जाए, सब कुछ बढ़िया से खरीद लीन जाए। शहर में एक अच्छा सा प्लाट खरीद लीन जाए देख के, घर दुआर बढ़िया बनवा लीन जाए, गाड़ी ले लीन जाए। तो अपने भैया भौजी से कह दिया, अगर ना दियत हुए तो कह संती हमें पैसा दे दे, पैसा ले लीन जाए, का दिक्कत बा? ए भगवान, अब हम तुका का बताई, वही सब बेचारन खुदे गाय भैंसी के बीच में रहत है, खेती बाड़ी करत है, कहाँ उनके लगे रुपया पैसा होई? आय? दूसर बात रह गए, गाँव के जमीन में हमार कोनो हिस्सा ही नहीं ना हुआ के घरे दुआरे में, जानती है? बतावा, तुहे याद बाटे ना, जब हम होटल में नौकरी करत रहे ने, तो तुहे एक ठी रेस्टोरेंट खोले के रहा ना, कहत रहे खोले के रेस्टोरेंट, कि रेस्टोरेंट खोलाए दिया। हम 40 लाख में आपन हिस्सा हुआ के गाँव को बेच के तबे आए नहीं रेस्टोरेंट तो इतना खोलाए नहीं, जानती है? तो कहाँ से अब गाँव के प्रॉपर्टी में हमार हिस्सा रहे बतावा? हमार गाँव में कुछ ना है ना। अब जौन बाय यही सहारे में बाय, घर दुआर जौन बाय, जौन के है यही सब यही सहारे में बाय, गाँव में हमार कुछ ना है बाय, समझियो? फिर अतना पैसा खर्चा कराऊ, खोलौबो भैन, तो एक महीना संभालू, ओके बाद बंद कर दू। आज तक तू रेस्टोरेंट खोल चलाई ना पाऊ कबो। हाँ, हम ना चलाए पाए, एक इंजाम हमारे ऊपर जिन दिया, जान गया कि नहीं? समझा? देखा, हम रेस्टोरेंट चलाई तो जौन तोहे दुई वक्त के रोटी बनाए के दियत रहे ने, यका ना पहुँचा खाए का, जाने? फिर वह रेस्टोरेंट चलाई हम, कि तो घरे करवाए, कि तो बहरवे तोहर बिजनेस ये संभारब, दुइनो थोड़ो करबे। चला फिर कौनो बात नहीं ना, जवन धन दौलत बा, जवन रुपया पैसा बा, यही इतने में अपन जिंदगी खुशी खुशी जिया। अब आगे लालच बढ़ाओ, फिर कोशिश जिन करा, जानती है? हमार कहा मानत हो, गाड़ी घोड़ा के सपना देखा बंद करा। जब भगवान चाहिए तो खरीदे, ना चाहिए तो ना खरीदब। जान गऊ, बस इतना सोचक शहर में रहतिया, खाए का, पहिने कटत बा, जौन मन कहत बा खातिया, या तना शुक्र मनाओ। भीख तना मांगतिया कहूँ चल के। हे भगवान, अब हम का बताई? एह गंवार मनसेधू के गंवारिन सोच रहे, नीक सोच कबो नाय होइ सकत। अब बतावा, इतने बड़े बड़े घरे का हमार सहेली चार चक्का से चले वाली, और हम एक ऑटो रिक्शा से जहाँ आई जाई तहाँ किराया भाड़ा दई के जाई। कितनी शर्म के बात है, बतावा बहिनी हरो। लेकिन ई मनसेधू हमार कहा ना माने, चाहे जवन होइ जाए। का भवा, कुछ सोचत हया का कि हमार बतिया तुहे खराब लाग गए? आय, बोलत नाय बाटू। अच्छा चला ठीक बा, जाई हम खाना खाई, नहीं जुड़ाई जाए, खानो निकाल के रख देहे बाटू। अरे नाही यार, हम का सोचब, हम कुछ सोचत नाय बाटन। जा तू खनवा खा, हम कुछ नाय सोचत बाटन, जानता है। हमार तो विचार बाय सखी ना कि अब तो तुहू बेबी प्लान कइ लेतू, तब भले रहते। फिर हमरे वंश बेटवा के साथे एक दोस्त बन जाते खेले के ताई ना, सही ना रहते। ए, तो तू ही पैदा काहे नाय कइ लेतू एक ठी और? हमका बतावत बाटू। वंश के दोस्त तैयार करे में हम अपन जिंदगी चली खराब करी, हमरे बस के नाय ना। हम लड़का वड़का ना पही पैदा करबे, जानती है कि नाय? तुहे जरूरत हुआ तो जा तू एक ठी और प्लान कइ लिया। अरे यार कनिका, रिजा तुहे ठीक है कहत बाटी, जानती है। वैसे तो तू 32 साल का होइन गए बाटू, त कहिया तो लड़का पैदा करो बतावा? का बुढ़ाई जाबू तो? हमार कहा माना ना तो बहुत जल्दी अब बेबी प्लान कइ लिया, जानती है। नहीं तो एक दिन उ समय आए कि तू डॉक्टरन के लगे ऐसे जाए के दवाई करावत रहबू, फोकट में पैसा फूका करबू। और मायू बने से तू तरस जाबू सारी जिंदगी, जानती है। ऐसे तू लेट लपेट ना करा, अब बेबी के प्लानिंग के सोच लिया, अब बेबी प्लान कइ लिया, हमार कहा माना तो। जानती है, जिंदगी के साथे साथे गेदो गेदहरा के रहब जरूरी बाटे, जानू। अरे यार, तू ई का कहती है? सही में हम सोच ली बेबी प्लानिंग के बारे में। आय? हाँ, हाँ, हमार बात चला तोरे दिमाग में बैठी तो तू अब यही पर से सोच लिया कि तू 2 महीना के अंदर में बेबी प्लान कइ दिया। 2 महीने बाद। हे भगवान, अब हम का करी? सबेरे सबेरे हमरे उल्टी आवत है, पता नहीं कैसे। अब हम का करी, का ना करी, हमरे तो कुछ समझ में ना आवत बाटे। हमें तो लागत बा हम फुरे मम्मी बन गए दुइये महीने में का। हमरे सहेली हन के बतिया सच निकर गए, कहत रही 2 महीने के अंदर में तू बेबी प्लान कइ लिया। अब फुरे हमें लागत बा हमरे 2 महीने के अंदर में बेबी प्लान होइगा। कहूँ दरो दवाई ना कराए के परा, छुट्टी पाई गए। अब भगवान हमें निके निके पार कइ दिए, दइ दिए, हमरे आगे आई जाए बस। हाँ, नहीं तो हम जान लिया कि परेशान होइ जाई दवाई दरमस करावत करावत। अपने सहेली हन के बात हमरे दिमाग में जान लिया बैठ गए, घुस गए अच्छी तरह से। नहीं तो न माने होई तो नहीं सबके बात, तो सारी जिंदगी भोगित आगे चल के। हथवा मा सोहै घुना, घुनवा हो कमारा करा, धनिया हो कमारा करा, धनिया हो मोरी सखिया, पौआ मा सोहै पैजनिया हो घुनुना घुना, बाजै हो घुनुका घुना, बाजै हो। सासु तो देवता मानावै हो जेठनिया पीपर पीसै हो जेठनिया पीपर पीसै हो मोरी सखिया, ननदी तो काजरा लगावै हो निया गाभला मांगै हो निया गाभला मांगै हो। हे जी, हमार कहा मनते तो आज ऑफिस जिन जाता, ड्यूटी करे तो भले रहता। हमारे आज तबीयत नाय ठीक बा, जानता है। अरे यार कनिका, अब हम तुसे का बताई, अब तोरे तबीयत के चक्कर में हम ड्यूटी न जाई, तोहार तबीयत नाय ठीक बा तौ। 3 दिन का तो वैसे हम छुट्टी ले चुका ही और फिर छुट्टी ले लिया भाई। जानते हैं कनिका, अगर आज हम ऑफिस ना गए तो हमार मैनेजर हमेशा ताई हमार छुट्टी करे, समझियो? अगर हमारी नौकरी चली जाए तो हमार जौन आवे वाला बेबी बा यह दुनिया में, ओकर खर्च कैसे चले बतावा? तू ही सोचा अपने दिमाग से कनिका, हम ड्यूटी ना करब, तुहे लइके बैठब तो। और फिर रही बात बच्चा के, तो जौन खर्चा रहे खर्चा रहबे करे, और हमार तोहार खुद के खर्चा कैसे चले बताओ? अपनो सबके लगे दुनिया खर्चा बाटे, तो ऐसे हमार छुट्टी ना करावा, हम ड्यूटी जाब, तोरे कहे से ना मानब, जानती है कनिका? और ना तो तोहार मन कहे ना तो एक काम करा, अपनी मम्मी का कुछ दिन की ताई अपने लगे बुला लिया, ठीक है? तोहार मम्मी आ जइहैं ना हियाँ तोहरे लगे, तो तोहार अच्छे से ख्यालो रखिहैं, तोहार अच्छे से सब कुछ पारो कर दइहैं, जानती है? तो ऐसे तू अपनी मम्मी का बुला लिया अपने लगे। हमहू कौनो टेंशन न रहे, बिना टेंशन के हमहू ड्यूटी करबे, अब अच्छे से रुपया कमाबे, और रुपया रहे सब कुछ बढ़िया से पारो होइ जाई। ए जी, तू ठीकै कहत बाटे, आजे हम अम्मा के लगे फोन लगाइ के अब्बे बात करित है, जानता है? अच्छा तो चला ठीक बा, फिर हम जात ही ड्यूटी, आपन ख्याल रखियो, अपनी मम्मी से बात कर लियो, देखा का कहत ही, जानियो। ठीक है, जा तू ड्यूटी, हम अब्बे अपनी मम्मी से बात करबे। हेलो, हाँ अम्मा, ठीक बाटू? हाँ हाँ बिटिया, ठीक तो अही। वैसे तो हम घरे नाहीं ना बिटिया अबहीं, बम्बई आई अही घूमे टहरे, नहीं तो घरे जावा। जानती है बिटिया, ऐसे बताइ दीत है हम तोका। ई का कहती है अम्मा, बम्बई चली गई बाटू तू? कुछ काम रहा अम्मा, तू काहे बम्बई चली गयू? अरे बिटिया, अब का करी, जनते नहीं है, तोहार शादी केहेन, तोरे भैया का शादी केहेन, सब काहे से बियाहे गौने सब फुर्सत पाए ही, कौनो काम नाहीं न हमरे जीव का। तो हम कहेन, अब हमरा तो कुछ जिंदगी बाटे, किंचा जरी खुल के जी ली, एंजॉय कइ ली कहूँ शहर परदेस में। ये बिटिया, यही का आई है बम्बई घूमे टहरे, जानती है? जब से हमार शादी भई बिटिया, शादी कइके अपने ससुराल आएन, तब से ससुरे में यही जान लिया, इस घर गृहस्थी के बारे में फंस गएन कि हमें कहूँ घूमे टहरे का मौका ही नाहीं मिला। अब लेकिन बिटिया सब काहे से फुर्सत पाइ गए ही, तो अब बिना कुछ एंजॉय केहे लौटब ना बम्बई, आई अही इतना खर्च केरावा कइके, हर्जा खर्चा कइके, तो अब कुछ दिन तो रहबे करबे। वैसे बिटिया, कौनो मतलब रहा का फोनवा केहे बाटू? कौनो काम रहा बतावा। अरे अम्मा, हम तुसे का बताई, हम माई बने वाली अही, आ ये समय पर जनती नहीं है अम्मा, अकेले में केतना हमार जीव घबरात है। अगर तुहें छुट्टी हुए तो अम्मा हमरे लगे कुछ दिन की ताईं चली होती तो भले रहते। ये अम्मा, यही ताईं तोरे लगे फोन केहेनी। ए बिटिया, तब तुसे कहत रहेन, जब तुहें बच्चा पैदा करे के रहा, किंचा रुक के पैदा केहे होतू, कौनो जरूरी रहा? अबहीं 6 महीना तोरे भाभी के लड़का पैदा भए भवा, उनका सब कुछ सियन पखियन सब कुछ छुट्टी केहेन, पार केहेन, अब तुहू यही में फट परू। अब बतावा हम का करी? जानती है बिटिया, पतोहू के बिटिया के टट्टी पट्टी धोए धोए के हमार हाथ पूरा घिस गवा है। जानियो, अब आई तोहार उल्टी साफ करी। ना बाबा ना, एतना हमरे बस के ना, ना, एतरे नरक में रहे का। जानती है बिटिया, आपन आपन खुदे सम्हारा सबही। के मतलब मम्मी तू हमरे लगे ना अउबू, आए? अरे बिटिया, अब तू ही सोचा, बुढ़ापे में हम काम ना कर पाई ज्यादा, हमार हाथे के गांठ पिराए, नसै नस गोड़े के सब पिराए, तो हम कैसे तोहार पार करबे? आए? वैसे कहूँ हम वही प्लानिंग केहे अही जाए का, रुपया तनी खर्चा केहे अही, तो हम इतना रुपया खर्चा कइके अब तोहरे लगे थोड़ा आउब, हमार रुपया डांट जाए। ए बिटिया, ए बिटिया, हमें एक बात याद आई बा, एक काम ना कर तू, गाँव से अपने गंवार जेठनिया के बलाए लिया, जौन गौनम बाय, उहे आवे कुछ दिन तुहें देखभाल दिए, जानी बिटिया। ए अम्मा, तू एक एक मनई बताऊ, अब गंवार जेठानी के हम अपने बलाई हिया शहर में, अब हम शहर में रही तो इतना अच्छा अच्छा हमरे लगे दोस्त हैं, सब सहेली हैं, अब उनका बलाई के हम अपन बेइज्जती कराई, गंवार के गंवारिन बाटी वे। बतावा हम का करी, अब कौनो ऑप्शन हमरे लगे रही नाहीं गा बाटे। नौकरानी रखी थी तो वो कुछ देर की ताईं आई, 1 घंटा 2 घंटा की ताईं काम कइके चली जाए, पूरा दिन तो हमरे लगे रहे ना। ऊपर से भरपूर पैसा ले, पैसा थोड़े ना अपन छोड़ दे मेहनतियाना। अच्छा चला ठीक बा बिटिया, सोच के जौन तोहार मन के तौन किहू, हम फोन रखत ही आए। ठीक है मम्मी, रख दिया। नहीं अउबू तो और का बताई। ए भगवान, अब हम का करी का न करी। एतिक दिन होई अपने जेठनियो के लगे फोनो ना केहेन। आज हम अचानक फोन करब तो हमार जेठनियो सोचे कि का करे के ताईं हमरे लगे हमार देवरान फोन केहे बाटे। हम करी त का करी, अब फोनो करत रही त हम उनके फोन रिसीव ना करत रहन, काट दियत रहने, नहीं तो उठाए के धाई दी। हम का करी का ना करी, अब हमरे समझ में ना आवत बा कि तो लाओ फोनवा कई के एक दाई देखी कही का कहा थी। ये तो अउबे करिहैं, ना अइहैं तो कौनो बात ही ना, ना, अब तो मुसीबत हमरे ऊपर परी नहीं है। अब तो हमरे न काटे कटे एक ठौर मनसेधू बाय, छुट्टी लइके कहियो राजी नाई ना कि ऑफिस से छुट्टी तो लाओ लइ लिया का रोज की ताई। फिर अपने जेठनिया को लगा लगा ली फोनवा, वो नहीं के देखी अगर हमार गिरे दिन पे साथ दियत हुए तो दई दिए साथ हुई। हेलो, नमस्ते दीदी। नमस्ते छोटका, नमस्ते। कहाँ आज तू हमका याद कइलू हो बहिनी? हम तोरे लगे केतरी बार फोन लगाएन, जब फोन लगाइत एक ठी मेहरारू फोन उठावत, यह कहत रॉन्ग नंबर, रॉन्ग नंबर। हम का करी का न करी। आज तो तू हमरे लगे फोन किहू बहिनी, तो आज हमें तुसे बात करे के मिलत बाटे। वाह रे दीदी, होइ सकत है कहूँ अंतन जात रहा हुए, आज हम अपनी वार से मिलाए ही तोरे लगे गा बाटे। ए दीदी, वैसे तो हम तुका एक खुशखबरी दिए के नाई फोन किहे ही, अपने खानदान के चिराग आवे वाला बा। जानती है दीदी, जानती है दीदी, हमरी तात सास के समान तू ही बाटू, तो यही ताई हम तोहरे लगे पहिले फोन कइके हम कहन अपने दीदिन का एक खुशखबरी बताई। अरे वाह हमार छोटकी, चला आज हम बहुत खुश हई छोटकी, बहुत, कि भगवान तोहरो गोद भर दीन, तोहरो नन्हा मुन्ना मेहमान आए, बहुत खुश हई है छोटकी हम, जानता है। ए दीदी, तो हम तुसे कुछ कहा चाहित है, जानती है दीदी, अगर तू बुरा न माना तो हम कही। अरे छोटकी, हम बुरा काहे के मानब? बताओ, बताओ बहिनी, बताओ, का कहवैया है? बताओ छोटकी। ये दीदी, उ का है ना, बहुत दिन होइगा तुसे हमसे मुलाकात ना भय बाय। अगर हमार कहा मानतू तो तू चली आउतू कुछ दिन की ताई हमरे लगा। रे बहिनी छोटका, काहे नहीं? इतनी अच्छी तू हमका खबर सुनाए बाटू, तो हम तुसे मिले जरूर आउब शहर। ये छोटका, तू चिंता ना करा, हम अब तोरे घरे आवत ही जल्दिए में। ठीक है दीदी, फिर तू आपन तैयारी करा आवे का, हम फोन रखित है दीदी। ठीक है बहिनी छोटका, तू रखा फोन, चली हम तैयार होई तोही लागे बहिरी आई है। अरे दीदी, पेटिया उठाए लायू तू आवत की समैया? तो बैग वैग नाय रहा, वही में कपड़ा पड़ा धइ लिया तू। कौनो जरूरी रहा पेटी मूड़ा धइ के लइके आवा? आय दीदी। चला छोड़ा खैर, चला तू अंदर आवत है, दूर से थकी मांदी आवत है दीदी, जानती है। होए, बैग लइके आई हुआ, चाहे पेटी लइके आई हुआ। अरे बहिनी छोटका, अब हम का करी, जानती नहीं है। बैग बुग में कपड़ा धरे और टांग लिए पखुरा पिराए लागत है, हाथ पिराए लागत है। अरे साहब, बढ़िया पेटी में धइ लेहन, अब मूड़े धइ लेहन, ठुमक ठुमक चली आवत ही, जानती है। लेकिन दीदी, चला तू अब हम आई बाटू, तो हमारी कुछ अच्छा से बनावा, हमार बहुत मन कहत बाय नीक नीक खाए का, जानती है दीदी। हाँ बहिनी छोटका, तू जौन कहबू तवन हम तोहरी ता बनाउब। अब आई है, जब तक रहा तब तक तोहार खूब बढ़िया सेवा करबे, जानती है छोटका, चिंता ना करा तू। अब जेठान के आए से तो एक फायदा इहउ बाटे, भले बाय वैसे जेठनिया हमारे आइ गे, नौकरानी घर में लगाए रहन मांजे सइते क, वहू छुट्टी दे देन, भले बाटे। अब मजबो करिहे, सैतबो करिहे, कपड़ा लत्ता धोइहे, छटिहे, खाना बनाए खवइहे, बढ़िया रही। ए नहीं तो, नहीं तो 3000, 4000 महीना में नौकरानिन के पीछे चला जात रहा रुपया हमार। बढ़िया बढ़िया खाना हमरे जेठनिया बनाए रही, गाँव के बढ़िया, दुई मेर के सब्जी, एक मेर के गाजर के हलुआ, पूड़ी, चावल, बड़ी मजा आई खाए में। इतना नीक लाग कि हम का बताई तुमसे। अरे दीदी, खाए वाऊ खाना? हाँ हाँ छोटका, हमहू खाए लेहन, जानती है, तू टेंशन न लिया। चला ठीक है दीदी, तू आराम कर लिया, अब चली हम बर्तन वर्तन धोए ली। आए दीदी। अरे मोरी माई रे, करिहइया ससुरी पिराती है, अब पेटवा में भकहलिया में काहीं कैसे गड़ियाई गवाए, लड़का दर्द होती है, कहा करी का ना करी, बहुत मुसीबत यहाँ यही जान ले दीदी हमार। अच्छा तो काम करे के हिम्मत नहीं ना, जाती है बर्तन धोवे का, तुका के कहिस काम करे के बतावा? तू रहा दे कुछ करे का, हम जात ही बर्तन धोए लेबे, जानती है छोटका। अब हम आइ गए हैं तो हम सब कुछ संभाल लेबे, हम खाना बना देब, तोहार सेवा कर देबे, सब कुछ तोहार कर देबे, तू परेशान ना हुआ ज्यादा, जानती है। बस तू अपन बिस्तरा पर बैठ के आराम करा, बस खाना बना के दे दी, खा लिया और घूमा टहरा करा, जानती है। ठीक है दीदी, जैसे तू कहा वैसे हम करे के तैयार ही है दीदी। बस भगवान हमार निके निके पार कर दिए, हमरे तो बड़ी डर लागी है। अरे डरा ना बहिनी छोटका, जानती है सब भगवान पार करिहे अच्छी तरह से, जानती है, तू डरा ना, बस तू हिम्मत रखा कि भगवान अच्छी तरह तोहार पार करे। उल्टी होती है छोटका, चला कौनो बात ना, नहीं अवस्था में उल्टी हुआ था बहिनी, चिंता न करा, अब हम तोहार साड़ी साफ कर दिए बे, लई जाबे और फर्श साफ कर दिए बे जौन गिरा बाय, जानती है। ये दीदी, तू हमार बड़ बड़कई होई के तू केतना सेवा करती है हमार। हाँ दीदी। ए बहिनी, ए समय बड़कई छोटकई ना लखे के बा, ए समय बस खाली तोहार आराम का जरूरत है, तू बस खाली बैठ के आराम करा, घूमा टहरा, आ हम देखा तोहार अब्बे लाग सब साफ कर दीता है बच्चा, चिंता ना करा तू, जैसे तोहार महतारी तोहार सेवा करते वैसे जान लिया हम तोहार बड़ी दीदी यही, तोहार हम सब कइ दिया बहिनी, तू परेशान ना हुआ। का हम तोहार सेवा कइ दिया तो का हमार हाथ कट जाए? हमार हाथ ना कटे, हम वैसे रहबे, जानियो। ए जी, जानता है, आज हमार बाहर के खाना खाए के बहुत मन कहत बा। आ हमें लइ चला ना कौनो रेस्टोरेंट मा, अच्छा से खाना खवाइ दिया। जानता है बहुत दिन होइगा कहूँ ना गए बाहर। ये दीदी, तू तैयार होइ गऊ? हाँ छोटका, हम तैयार होइ गएन। आ दू जने घूमे जाता है, चला हमहू तोर साथे घूम टहरि आई किंचा। बाहर के हवा बयार लाग जा, घर में बैठे बैठे जीव उबियाइ गा बाय। जानती है बहिनी? अरे दीदी, हम इनके साथे अकेले जवैया ही, अब तू घर पे रहा ये दीदी, जानती है? जौन तोहार मन कहे, अपन नीक निउर बनाए के खा लेउ, घर में सब कुछ रखा है ये बाय, कौनो चीज के कमी तो है नहीं, जानती है? अच्छा चला ठीक बा छोटका, तोहर अकेले मन बा तो जा, चली जाए अकेले। अब अपन ख्याल रखियो बहिनी, ठीक से जाऊ ठिकाने से, जानती है? ए देवर जी, देवरानी जी का ठिकाने से लइ जाया, बहुत तेज गाड़ी ना चलाया, हच्चा हुच्चा में ना कूदाया, जानता है? अब देवरानी जी का समय धीरे धीरे नजदीक आवत बा, बच्चा पैदा हुए का, नहीं तो कौनो दिक्कत उक्कत हुए। वैसे तब घूमे नाहीं जाए के रहा, मुला इनका जाइन के मन बा त जाए, चली जाए, कौनो बात नहीं ना, मुला बढ़िया से लइ जाया, कहूँ कुदाया फंदाया ना। हाँ, हाँ भौजी, तू चिंता न करा, हम इनका ठिकाने से लइ जाबे। जानते हैं भौजी, कौनो दिक्कत न हुई। तो फिर जा दोनों जने। अरे कनिका बहिनी, ई कौनो नई नौकरानी रख लियो का अपने घर मा काम करे का? हाँ, हाँ भाई, कनिका नए मेहमान के साथे साथे आवे के खुशी मा नई नौकरानी रख ली। अच्छी बात या बहिनी, कनिका रख ली नई नौकरानी। का करी बहिनी, रखब जरूरी रहा नौकरानी ना, यही त रख लेहने, घर के काम काज करे में बड़ी दिक्कत होत रही। आय, हम इनके बड़ जेठान, ये हमका नौकरानी समझती हैं। अपने सहेली हन के आगे हमका नौकरानी बनाए दिही, इनके दशा देखा। मुला चला, कौनो बात नहीं, इनका डिलीवरिया नीके नीके पार होई जाए, हमहू जाई अपने घरे। इनके कहे से, इनके बताए से कि हम नौकरानी बन जाबे। अब जब नौकरानी बनाए देहे बाटी, तब इनका मालकिनी ने हमें बुलावे के पड़े। अरे मालकिन जी, तोरे सहेली हन की ता देखा, कितना सुंदर हम गाजर के हलवा बनाए ही, बादाम, किशमिश, मेवा मिश्री सब डाल के लाई ही बनाए के, जानती है? अरे वाह, तो बढ़िया बा। जा हमरे सहेली हन का दिया, इनके अच्छे से बढ़िया खातिरदारी कइ दिया। कबो औती जाती है या ना, ढेर दिन के बाद आई बाटी, 8-9 महीना बाद। लिया बहिनी सब जनी, बहुत बढ़िया गाजर के हलवा बनाए ही। इतना बढ़िया गाजर के हलवा अपने सपनों में ना सब जनी खाए होबू कबो, जानती है? हाँ, हाँ, वैसे तो बहुत दिमागी लागती है, बहुत गुणी लागती है। ऐसे एक आध नौकरानी हमहू सबका मिल जाती, काम करे वाली, तो बढ़िया रहते, घर मा लगा लीत। अरे बहिनी, तोहार बनावा हलवा बड़ा खुशबूदार बा, बहुत बढ़िया महकत बा। केतना नीक के बढ़िया बनाए बाटू। अरे, हम देहाती मेवा मिश्री परा बा बहिनी, त काहे न महके? महके ना, खाए के देखा। सब जनी जिंदगी में ना सोचबू केतना बढ़िया खाना कहाँ मिला बाटे, कैसे पाए ही खाए का। देहाती? ऊ कैसे? देहात से आई बाटू बहिनी, यही से देहाती हाथ लगाए बाटू ये खाना में, तब देहाती की तरह बढ़िया महकत बा। हाँ, हाँ, देखा तो खाए के। हेलो, हाँ, बोला। अरे यार कनिका, आज हमरे साथे कुछ अच्छे अच्छे दोस्त आवत हैं हमरे साथे कंपनी में काम करे वाले, और मैनेजर आवत हैं। कुछ अच्छा से खाना वाना बनवा के व्यवस्था कहे रहू तो बनवा के रखे रहू, अच्छा खातिरदारी में इनके सबके ताई। चला ठीक बा, अब तोरे भौजी से कह देबे, जौन बनइहैं वही बनाए दइहैं। अब जानता है हमरे हिम्मत ना रहा खाना पानी बनावे का, तो खाना तो वही बनइहैं, जानता है। अब जौन बनइहैं तौन आपन तोहार दोस्त खइहैं। ठीक है, भौजी से कह दू बढ़िया से नीक के नाश्ता बनाए दइहैं, खाना बढ़िया से बनाए दइहैं, बढ़िया अच्छा अच्छा पकवान। ठीक है, भौजी बढ़िया खाना बनउबे करत ही। चला ठीक बा, रखा फोन। ओ दीदी, दीदी। आवा बहिनी छोटका, तोरा तेज तेज गोहरावती है, आय? अरे दीदी, उ का है ना, आज उनके कुछ ऑफिस से दोस्त आवत है और उनके मैनेजर वैनेजर आवत है, तो फोन किहे रहे, कहे भौजी से कह दिया खाना नीक के बनाए दइहैं, नाश्ता बनाए दइहैं बढ़िया बढ़िया। और दीदी तू खाना वाना बढ़िया बनाए देतू, तब भले रहते। अच्छा, अच्छा, देवर जी के कंपनी से उनके बॉस हरे आवत है, उनके दोस्त हरे आए। चला ठीक बाय। अब आज तोरे जेठा जी आवत बाटे, जानती है छोटका? उस सबसे मिले के ताई। हमसे कहेन कि हम गाड़ी बैठ लेब, कहेन चला ठीक बा, आवा। चला ठीक बा दीदी, फिर चला तैयार करिया कुछ खाना पीना, ये तोरा मनई आवत बाटे घर मा तो। अरे सर, आप हियाँ, हियाँ कैसे साहब आप? हाँ, हाँ साहब, आप हियाँ कैसे? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। ई तो हमरे बॉस के घर आटे। ये साहब, हियाँ आप रिश्तेदारी आवा गा बाटे, कौनो काम से आवा गा बा? आय साहब? साहब, और आपके साथे आपके मैडमो आई है का? आय साहब? अरे मैडम, आप हमारे सबकी ताईं नाश्ता लेके आवती हैं का? अरे मैडम, आप कुछ न कीन जाए, आप बैठा जाए बस। लावे हमें दिए। मैम, आप काम करती हैं, अब हम आपका कौनो काम न करे दियब। आप बैठे, आपका खातिरदारी हम करब। हमरी ता तो आप दोनों जने भगवान हैं। बताओ, इतनी बड़े कंपनी के मालिक मालकिन होई के फिर भी सारा काम आप करती हैं। आय मालकिन, कैसे भगवान के लीला अपरंपार बा का? अरे मैम, आप तो इतनी बड़ी, इतनी बड़ मनई होई के आप हियाँ आए के नौकरों वाला काम करती हैं आप। अरे भाई साहब, आप इनका मालिक मालकिन कैसे समझता? ये तो हमार जेठ और हमार जेठानी ही। आय? ये सबई गाँव में रहे वाले हैं, तू सबका कौनो गलतफहमी भय बाय। जानता है भाई साहब? हैं? ई का कहत यहाँ? अरे नहीं, नहीं, ये सब गांव का देसी मिल्क कंपनी का मालिक है, बहुत बड़ी कंपनी बा इनके। जानती है इनका, इनका गांव में रह के गंवार ना समझा, ये सब बहुत बड़ मनई है, ठीक है? ये सब हमार साहेब, ये हमार साहेबाइन यही। तुम्हें कुछ पता बाय? और अंकुश, तुम्हें याद बाय, एमए करे के बाद में तू नौकरी ढूंढत रहे हो, तुम्हें कहूँ नौकरी मिली ही? कहूँ ना मिली ना? ई का कहत हा बॉस? एके मतलब हम भैया के कंपनी में अपने काम करीता है, हमें आज तक का ना पता चली? हाँ, ई हमरे साहेब और हमरे साहेबाइन के कंपनी के हियाँ तक के माल आवत बा, ये नहीं कंपनी के सारी ऊ चलत बाटे। ठीक है, इनका छोटे मोटे ऊ ना समझा, इनका सब, इनका दुई जने का हल्के में ना लिया, बहुत देहाती और बड़ मनई है। ठीक है। हे भगवान, हमसे तो बहुत बड़ी गलती होइ गई। ई हम अपने जेठान जी के साथे काव कइ देहन। हे दीदी, हमें माफ कइ द्या। हे भैया, हमें माफ कइ द्या। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम तो तुहे दुई जने का हमेशा से नौकरानी समझन, नौकर समझन, लेकिन तू दुई जने इतना बड़ मनई अहा, हमें तो आज पता चलत बाय। इतने बड़े कंपनी के मालिक अहा, हम आज जानत ही, हमें तो आज तक का कुछ पता ही नहीं रही। हे देवरानी जी, तू काहे इतना परेशान होती है? तू परेशान ना हुआ, जानती है, अब तोहार हम बच्चा पैदा होए तक का समय तक का यही रहब, तोरे लगे रहबे। तू तो हमरी ताई गियत गदाह रहे, तू हूँ देवर जी, सब केहू। हम तो कबो ना कहेन कि हम इतना बड़ मनई यही, तो हम तोरे साथे इतना दुर्भाव करी। कौनो बात नहीं न, जाए द्या, भूले में सबसे सब कुछ होइ जात है। बस इहे तना कहेन कि हम अपने बारे में कुछ तू से बताए नहीं, अगर बताए होइत तो तू हमरे साथे इतना गलत व्यवहार थोड़ी ना करतू, जितना तू किहू। बोला चला जाए द्या, कौनो बात नहीं ना, सबही मिल के रहवा जे, और तोहार अब सब बढ़िया अच्छे से पार होइ जे, तबे जाब घरे। हमरे देवरानी जी के नीक नीक भगवान पार किहिन, हम बड़की माई बन गेन, बहुत बढ़िया भवा। हम तो दादा बन गएन, हम तो दादा बन गएन, बड़का पापा बन गएन, बहुत बढ़िया भा। सबसे ज्यादा तो भैया खुशी बाटे। ये दीदी, काहे ना खुशी होइए बतावा, बड़का पापा बन गए तो खुशी न होइए? चले अब पूरे गांव भर में लड्डू बांटे, मिठाई बांटे, खुशी काहे न होइए? लाल दशरथ जी के कब बड़े होइहैं, लाल दशरथ जी के कब बड़े होइहैं। माथे चंदन सोहै गले तुलसी कई माला, माथे चंदन गले तुलसी कई माला, अपने हाथे चंदन कब लाल दइहैं, अपने हाथे चंदन कब लाल दइहैं। हाँ तो ये बहिनी हरा भैया हरा, ई हमार कॉमेडी वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावत जाया। अगर हमार वीडियो पसंद आवे तो वीडियो का लाइक कर दीजिए, चैनल का सब्सक्राइब कर लीजिए। अब फिर मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक ले भैया बहिनी हरा राम राम।